तुहिन खर्चा कर द्या। हमरे लगे होत तो जौन आटे तोका हम कहित। एक बात बता दी, बार बार बीमारी बीमारी के नाम जिन ले, एस ना का तो सही सही बीमार होइ जाए। अब का बताई इनका हम, का हम कौने लइके कह दो। अबे हे रुक। का बा? कहते तोहका कुछ पता है? अरे पता बा, बैरिया पाकत है अब। अरे बैरी के बात ना करता ही हम। तो? अरे 2023 जाए वाला बा। 2023 जाए वाला है? हाँ। ई कैसे? हाँ? कैसे जात है? अरे एक एक दिन कम होता है और कैसे जात है? मतलब अब एक एक दिन हमारा कम होता है? तोहार ना है बे। तो 2023 का है। अच्छा। हाँ। तो का होए बे, हम तो मेहरारू मनसेधू हो जाए होए। हम तो मेहरारू मनसेधू ना हो जाए होए, पगला। तो? जा अपने घरे लाओ पैसा, पार्टी कीन जाए, बढ़िया एंजॉय कीन जाए। हम पैसा वैसा ना लाओ जा। चुपचाप चली जाओ, पगलेट कमाई, पैसा लेके चली आओ, नहीं ठिकाए ना भाई, बता देते हैं। तोहरे थोड़े चला, हमहू खवा दे ना। भाग, पैसा लेके आओ, पैसा लेके आया तो हमरे लगे आया, नहीं आया ना। यार भाई, यह देखा तू 10 दाएं कह चुकिया, अब देत्या ना है। का भरे? कुछ ना भैया। अरे कुछ तो, काहे रोवता? चला गा। का चला गा? अरे वो है। का वो है? 2023। ए, ससुर के नाती, तब का वाला था? 23 चला गा तो चला गा, 24 तो आवता है। 24 आवता है? तब? हमको ना पता रहा, हम जानते रहे खत्म हो गए हैं सब। ए, दिमाग तोहरो एकदम झंडा है, पढ़ाई लिखाई कहा बना, तब तो जाबू है, बस भाई छोड़ लेबू, चरौबू आराम से। अच्छा, फिर से नया साल आवता है का? आओ। अच्छा भैया, हमका पैसे दे दे, तुम जाए पार्टी कर ली। इतक पार्टी करबे? जौन आवत बा नया साल 2024। नया साल के पार्टी करबे तू? हाँ भैया। वाह, दिमाग खराब है का? कब हम पार्टी करे, तू पार्टी करे जाते ही यार। तुहिन तो बतावत था कि आवत है नया साल, हम तो जानते हैं 2023 चला जाता है, बहु भी न करे कुछ। हाँ, तो एहमा का पार्टी करब जरूरी है का? एहमा काम तोका बताई का का करे के चाही? का? जैसे फरुआ लाई ले के चाही, जाए बढ़िया मेड़ ओड़ जौन टूट रहा है, ओका बांध दे के चाही। खुरपी लाई ले के चाही, जौन निरावन रहा है खेते में, ओका निकाल ले के चाही। वो तो भैया आए पूरे साल में फिर कामो करब ना, अगर नया साल पे कह देब तो। अरे तो यार, तब तो सही रहे यार, पूरा साल करबे यार, घर में बरकत है तो होए। नाही, पहले नया साल पे पार्टी करब, ओकरे बाद तुझे हमेशा पार्टी में मस्त रही। नहीं तो मस्त रहा क्या है तो भैया जा, पैसा हमरे लगे नाही ना। दे दे भैया। अरे हम कहत ही निकल जा, हमार मूड न सनकाओ, बता देत ही। न देबे फिर? ये तो दाम है। का बे, जुगाड़ भा कुछ की नाहीं? पैसवे ना देन हमरे भैया, मरबो बहन है। पैसवे ना देन हमरे भैया, मरबो बहन है, तो हियाँ मुँह लइके आए बाटू आप है। तुहिन खर्चा कर द्या। हमरे लगे होत तो जौन आटे तोका हम कहित। काहे मारत आ? काहे मारत का भाई, जौन आ पैसा कौड़ी न लइके आई है और खाए बिना पेट लइके चला आई है। दोस्त तो है हमारे। दोस्त है हमारे। एक बात बताई, कैसे का का खर्च, खाना पीना अपनी जगह, दोस्ती अपनी जगह। हे बे, एक बात बताई। बताओ बे। कहते जौन मटरिया बोई बा, चल तोड़ के बेच ली। हाँ, तो दिन भर तोड़बू, कौनो आ जइहें ना, वहीं चाप के मारी जइहें। हम तो कहत ही, ना हो जा अपने घरे से एकाध बोरा गेहूं ले आओ, बेच के बढ़िया पार्टी करा जाए, एकदम मस्त। हमरे भैया वहीं बैठे बाटन मोहरवा से। अरे तो तोहरे भैया बैठा है जौन आटे, एक दिमाग दे दे। हाँ, बताओ। हैं? काम होइ जाई, एक नंबर के काम बताई, अगर कइ लेबे तो। साथ तू रहे के पड़े। अरे बे, जा लइके आओ, हम ही मिलब तिरहवा पे। चला ठीक है। हाँ जा, और जल्दी आए, देर ना करे। ठीक है, आओ। ठीक है, चला। जो गड़िया ये दे देते यार, हमरे भैया की तबीयत खराब हो गया बहुत तेज। हाँ यार, गाड़ी तो ना दे पाउब यार। काहे का? हम कतौ जात रहे हैं। अरे यार, इमरजेंसी है भैया, भाई एकरा हमरे। अरे यार, इमरजेंसी में यार सब आवत है मांगे। अरे यार, दे दे भाई, अब हम काम देब, गाड़ी हमरे हो गई। भाई, हम दे ना पाउब यार, सही में कतौ जात रहे यार, बहुत जरूरी रहना होगा। लौट के अब तो चला जाए ना। अरे यार, तू चलाउत ना पाउत गड़िया। हमरे भाई करा चलाइए ना, तूने किने गाँव रह रही। अरे यार भाई, तू ऐसे यार बहाना करके दुई दांत लग जा चुका है, इंडिकेटर दुई, दोनों दांत हो रहा है। लगवा दे बक्की। लगवा देबे करबे, जान अरे भैया, हम पहुँच ले, कुछ दिन पहुँच, हम पहुँच ले। चलो ठीक है, लेकिन अब एकरे बाद जल्दी से लाके दे दे, एकरे बाद पउबे ना, आज के बाद, समझ गया? ठीक है। हाँ, पैदल लेके जाया, बता देते ही। हाँ, घरे तक हम अपने पैदल लेके जाते हैं। हाँ। जानता लहाय दी नहीं, और गाड़ी एक नंबर के है। अरे चढ़बे तो याद करबे हमका। हाँ, याद करबे, लेकिन पहुँचे देते हो, 1 घंटा तो होई, अबे तक अउबे नहीं भएन। अरे यार, जानते हैं, गाड़ी धोवाए लेके आए, सब चीज करे, टाइम लागत है। हाँ, तो जल्दी यार करें यार, फालतू समय थो। ए, ये क्या फर्क पड़ता है? बड़ी वजन है यार। वजन ना, ना, देख ले, और का चाही तोका? साइकिल के दाम में अपाची देवावत है, और का लेबे? सही तो बा यार। सही ना, एकदम सही है। अबे ज्यादा से ज्यादा 1.5 साल भय है निकरे। हाँ, सही है, लेकिन बतिया कि बताओ, चोरी तो ना भाई, ना फंस जाए भाई, लइ जाए पुलिस, मारे लागे। नाही यार, हमरे या गड़िया। अच्छा, तोहरे या? हाँ, दरअसल जानते हैं यार, अब इस पे चढ़े के मन ना कहत, हम एक ले ले ना। का? अल्टो गाड़ी, चार चक्का। कब यार ले है? अरे यार, एक हफ्ता हो गया बे, देखे ना का तू? देखाबे ना बे, तबे कहते ना कि कहबे करी। नाही, जो ना तो सही है, हम कहे का बेच दी, दू दू तीन तीन ठे दुआरे खड़ी है, मजा ना आया। नहीं। पैसो बतलान है ना, कितने देता है? हैं? पैसो बतलान है ना? अरे पैसो वैसो के बात हो गया है, तू गाड़ी जो ना टेन का दे, वो लाओ दे, देखा 20,000 दे, चली हम सब। कि यार थोड़ बहुत और कम कर देबा, ज्यादा ना, थोड़ बहुत और। एक बात बताई, इहाँ मूरी गाजर ना ले आया जौन कम कर दे। अपाची 1.5 साल चली देत है वो 20,000 में। अब भाई एजेंसी पे ले जा, 1-1.5 लाख के गाड़ी है। यार देखा था, चाहे एजेंसी से तू कले तक का निकाले बे गाड़ी ना, ओके दाम कमे हो जात है, जानता है? कमे से लेता है तो उसी कौन एजेंसी के रेट लेता है यार? के बतावे यार इनका। अच्छा, 2,000 और कम कर देबे। चला, 18,000 दे, लावा दे जल्दी। लागत है वो कम कर दे यार, 1,000 और कर देबे, 1,000। का? 1,000 और। ऐसे करे ना, ले, ले चला। अच्छा, चल ठीक है, दे देते हैं यार। लावा। यार, तेलो भरा भरा छोड़ दे यार। अरे यार भैया, टंकी फुल लिया है यार, देखा, खूंटी देखा पहले, पहले खूंटी देख ले यार, एकदम फुल लिया है, लइ जा। ठीक है। लइ जा, लेकिन भाई जानता है? हाँ। एक अपने रिश्तेदारी में चढ़ा, हियाँ गाँव में चढ़ा। ना, ये कहिए कि इतना बड़वार मनई हो गया है साला की तो सब ये पूछिए कब ला, कब ला, ये पूछिए। हमने पार्टी देख पड़ गई तो 10,000 का लड्डू लाग गए। चलो ठीक है, ले ये तो कोठरी में बंद कर देबे, अबे चढ़ाऊ ना बे, बजा के यार। हाँ। नहीं, हमका सब करिए ही है यार ना। लग निकला, निकला लग। ठीक, ठीक, चल। जा। अब हम तो चले। चला। एका जौन खेते में अपने पियरा बा, एक निकाल दे। कहो, ये दू जने तो यार हियाँ हाँ धनिये खेते में, एके मतलब दवाई लेके आई गएन और हमार गाड़ी में ताई ना पहुँचाएन। पूछी तो। तो धनिया और अच्छी होए। बस ये मुँहई चले, हाथ तो चले ना। ओ भैया, आराम है एकदम? का भरान हमका, जौन हमका आराम होए। आ यार, बीमार रहन, पता लाग है, मतलब पता लाग बीमार रहा है। एक बात बता दी, बार बार बीमारी बीमारी के नाम जिन ले, इसना का तो सही सही बीमार हो जाए। सदमा लग गया का तोरे भी के? केथा सदमा यार? आ यार, बीमार रहा है बहुत तेज। हम बीमार उमार नहीं रहे। साहब भाई बताइस यार, बहुत इमरजेंसी यार, दवाई लिया कराने। हमका ऐसा लगता आप खुदे बीमार बाटे तू। यार, हम बीमारे ना रहे, हम कहाँ करे दवाई? अरे यार, हमसे गाड़ी मांग के ले गए दवाई लावे बिना। का करे देहा, हमसे पूछ के दे के रहा नहीं, अब हमका का पता कहाँ लग गया है। तो इनका बताए नहीं, बहुत जोर बीमार है। अरे दे यार, हम कहा थे हम ना बीमार है यार, उनका जा हेरा, उनसे यहाँ पे गाड़ी घोड़ा मांगा। यार, कितनी देर में ये भाई, कहाँ कहाँ है? हमका नहीं पता है, कुछ नहीं पता है। क्यों कह दे, सूरज मांगत बाटेन ता खेत बारी तो ओकरे नाम लिख देबे? आय, बतावा। लिख तो न देब, लेकिन हमसे कह गए ने, अब गाँव के बात रही, दे दे है। जा हेरा फिर, गाँव के बात रही, दे दे बाटे तो। रुका, हेरब ना, मिल गया तो हम काम बताइत। भाई, मजा आएगी ना? पूरा, पूरा मजा आएगी। हाँ। अरे, रुक। के है हो तू सब, हमका दू जने जाए दे, चल बे। कहाँ जात यहाँ? कहाँ जात यहाँ? हैं? अरे, ई बता, इनका गाड़ी लगी रहे का? ना भाई, हम गाड़ी ना लगी। ए, मार दे भाई ना, होश में आई जा, बता देता ही। का हो गया गाड़ी में? कब को बतिये? दोपहरवा। हम ना लगी रहे भैया गाड़ी। कवा ना बे, कवा ना हम कमा दी था। हमारा भाई है। ठीक है। बताओ, गाड़ी कहाँ है इनका? पहले गाड़ी लाके दे बस हमारे। वो गाड़ी, गाड़ी कहता हूँ। कौन गाड़ी बे? हम गाड़ी ना जानी, कौन गाड़ी? तो सारे नहीं क्या भाई, बता। No, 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 no. हमार गाड़ी चाहिए का, समझे रहे, नहीं जाई जहाँ से लाया, हमार पैसा दे। कहाँ हम गाड़ी लेके रहे यार? यार, ई झूठ है, तू कहा था का? अरे यार, कैमरा लगा, चला कैमरा में दिखाई दी। चल, चल तो भाई बताई तो का भाई। और चला, झूठ बोलबे? नहीं, जिन चला। हाँ, तो बता फिर सही सही गाड़ी का होई गे? सही सही बात, कहाँ गए? उन्हें मंगाए रहे ना, अब बेच देन गाड़ी, कहन पार्टी होई गे। गाड़ी बेचतिया, पार्टी करबू? ई बिना पैसा ले गए रहू तू? हमार कहे तो तोका पैसे तो ना जात, का करी, वही दिमाग बताई हमका। हमार गाड़ी चाहिए बस। अरे यार, गाड़ी चाहिए तो यार, अब जब बेच जाए हाथ कहाँ से मिले? हमार पैसा दे फिर उतना पूरा। वो जाना थी जैसी बेचे हैं। हम ना जानी तुमका, हम तोहका जानी। गाड़ी लाया का करे बिना? अब वो बताओ, हम बीमार रही, हैं? वो तो भाई देते न का, ओस ना देते न भाई। अरे का करी यार, बहुत पियक्कड़ होई गया है, अब हम समझ ना, अब गाँव भर में यार सब कुछ न कुछ बेचे रहत। जब पैसा मांगे तो का कर देते ना? कमा, हम कमा तो तोहका पैसा दे, नए साल का पार्टी करे चली यहाँ। एक काम करा, हाँ। बुलाओ पुलिस, एक लइ जा, चार डंडा लगावे तब समझ में आए। अरे यार, चार डंडा तो लगवा दे भाई, हाँ। लेकिन हमार गड़िया तो ना मिले। अरे तो यार, अब गड़िया तो का करी, जहाँ गए तहाँ गए। अरे यार भैया, अरे यार, छोड़ दे यार। ऐसे संतोष ना कर, छोड़ब ओड़ब ना भाई, गड़िया तो आज मिले, उनसे जाते संपर्क कर, पैसा दे, मिले गड़िया, लेकिन नया साल आ दिन महाराज जाता है 2023। यार, का बताई इनका, हम वही कोशिश करता हूँ। तोने नहीं के कही दो, तो गाड़ी घोड़ा का। अब न लेब क्यों को? भैया। हाँ। तोहार पैसा हम देब यार, टेंशन जिन ले। ठीक है। साला नालायक निकल गया।